साथियों, हम इस समय लैंड कर रहे हैं, भारी बारिश हो रही है हमारे यहाँ क्षेत्र में और AKBK filling station आपकी सेवा में सदैव तत्पर। पानी बरस रहा है, मौसम गड़गड़ा रहा है, इंद्र देवता की कृपा बराबर बरस रही है हमारे माझा क्षेत्रवासियों पर। तो हमारा क्या कहना है कि हमरे नैहरे केवरिया से उठेला बदरा, हमरे नैहरे केवरिया से उठेला बदरा, अरे जाई के बदरा बगियवा म बरसे, अरे जाई के बदरा बगियवा म बरसे, अरे जहाँ मलियवा गुथेला गजरा, हमरे नैहरे केवरिया से उठेला बदरा। बाकी मौसम बहुत खराब है भैया, लगन बहुत तेज है और यही लगन में बारिश, इस समय मैं बारिश में वीडियो बना रहा हूँ दोस्तों। ये ब्लॉग वीडियो है, दत्तनगर ग्राम सभा से लैंड कर रहे हैं और इस पंप के मालिक हमारे बहुत तेज हैं इस समय, बहुत सक्रिय दिमाग, कंप्यूटर से भी ज़्यादा तेज दिमाग चला रहे हैं। बराबर लोड मिल रहा है, हम लोग तेल बराबर मिल रहा है, हमारे पंप पर आ रहा है, बराबर सप्लाई मिल रही है, कोई कमी नहीं है तेल की। बाकी AKBK filling station आपके सेवा में सदैव तत्पर। जय सिया राम।